अपने मेहरारू का आज पहली दिन साड़ी साफ करत हई, बजारे लिया चलब। सब कहे, "हो, कितना चमकत तोहार मेहररुआ, ओकर सड़िया कितना चमकत।" हे साहब, ई का करत है? कहो हे। का, बोला? अब तो हमार तोहार बियाह होइ गए। हाँ। अब कहाँ जात है? अब चलत हई परदेस, अब वहीं तोहे लियाए के रहब। अच्छा। हाँ, परदेस में हमार एक दोस्त हो न, चहेटू, ओसे हमार बहुत बढ़िया पहचान हो। चला वहीं एक साल रह जाए, ओकरे बाद यार घरे वाले ऑटोमेटिक मान जइहीं, समझू कि ना समझू? चला ठीक, हम तो शहर परदेस में रहा चाहते है। खुश हऊ ना? चला वहीं परदेस रहा जाए। चला ठीक बाटे, जवन कहबा तवन करब। ए तोहरे मोरिन के फोन आ गइल, जात है। हेलो। हेलो। माई। हाँ बेटवा, कहाँ हया लाल? हम काले से तोहई हेरत हई, परेशान हई, रोवत गावत हई, कहाँ हया तू? कुछ रोवा गावा जिन, जवन होए के रहा होई गया। का कर लिहा बेटवा? रुक, हट के बतावत है। कहाँ जाते हो? वहीं रहा माई। हम ई कहत रहे माई ने, हाँ, हाँ। जब तोके इतना कहत रहे वो लड़की से हमार बियाह जिन कर, जिन कर, जिन कर, लेकिन तै मानी ना। हाँ। हमें ना जमी, हम भाग गया है, एक लड़की से हम बियाह कैले है। अरे बेटवा, कइ लिया त कइ लिया, लेकिन चला आवा, कतौ जा जिन हे भैया। हम नहीं आइब, हम जात हई परदेस, एक दाईं ना हजार दाईं कहत हई। अरे बेटवा, हम तोहे बिना बहुत परेशान हई। माई हमार। तोहे बिना हम बहुत परेशान हई, तू चला आवा, चाहे जहाँ होआ, चाहे जैसे होआ। आ ओकर का होए? लियाई के चला आवा, भल माई से जवन किहा त किहा। माने ऊ? माने ना, जवन होई गे, होई गे। चल ठीक, हम आवत है ना, रखत है। बेटवा, आवा। ठीक। कहो, का बतियात है माई से? अरे, उ माई कहत रही न कि बेटवा चला आओ घरे। अच्छा। हाँ, तब ठीक हो, हमार माई लागत हमसे बियाहे से खुश बा। हाँ, चला घरे निकर चली, और माइयो बाबू के तू हमरे देख ले। चला ठीक बा, लेकिन का कहियात रहे, हमरो खियाल की, अपने माइये बाबू जिन खियाल करे ला। अरे पागल हो, तोहार काहे न खियाल करब? इतना बड़ा बंधन हमार तोहार बंधा बा, चला। तोहार मलवा का होई गे? मलवा हरदम न पहनेला, बेगिया में भरे है। अच्छा। हाँ। नहीं, मने कहीं कैसे न का कहियात रही लड़की। अब हाँ, तोहरो निकार के धई देत है। चला ठीक बा। चला, आवा, निकला। चला। कहो हे। का? हमें धोखा त ना देबा? कैसे धोखा दे देब? तू हमें समझत हो, हम तोहे समझत है, धोखा दे वाली कौन बात हो एमे? चला ठीक बाटे, देखित है। हुआँ अपने माई के सामने में बिगड़ा उगड़ा जिन। खाली तू हमरे माई के सामने अच्छी से रहो, ऐसन माई के लगई ने बहुत सुंदर लड़की हो, बहुत नीक हो। हाँ। लेकिन हमें पूरा हमार खर्चा पानी कुल चीज जौन हम मांगब तवन दिहा। काहे न देब? कुल देब, हर चीज देब तोहे। कैसन सोचत है कि घंटा में बोलत है यहाँ। अरे, खर्चा पानी बात करत हो, हम और हाई फाई सोचत रहे तोहे। चल आवा। हाँ। शॉपिंग वॉपिंग करे चलब, मैं ना हो कि ये गाँव में आए है तो मतलब वो करी। अरे बढ़िया बा। चला। हे हो। का हो? देखा, हम अपने घरे आए गए हई। अब नॉर्मल रहू। अरे यार, चला ठीक, मम्मी ना देखात हैं। अरे मम्मी अगवा बढ़बू तब ही कि इही से मम्मी का गोरई लागू। चला मम्मी भी पाछन उछन करिहैं। अब देखा। हमार बहुत मतलब इतना खुशी होगी ना, मतलब हमें दुल्हन बने के रहा कि मतलब बहुत अच्छा काम कई के ना आए है। हाँ, कि बारात गए रहे। तो कहत रहा मम्मी का कही आत रहे। अरे भाई, मम्मी फोने में खुश लागत रही। अबे यहाँ एक बात कैसन रिएक्शन रहे, हम तो ना जान पावत है ना। आवा चला। चला ठीक। चला जल्दी बैठा, हम बहुत थकी गए हैं। अरे, एक ही दिन ना रहे हो, घरा हमार बदला बदला लागत है। माई आवत, माई। का बेटवा, ई का करऽ ह? का भा माई? जवन किहा ना, बहुत गलतई किहे हया। तो जवन तू जात रहू हमार मेहररुआ देखे, तो हूँ गलतई कर रहू, मने करत रहे ना। कैसन हो? कुछ ना, कुछ ना, भैया के बात होत है। तो गलत ना कर रहू तू हमरे बेमर्जी। का हो? ई के हो? ई के हो? तोर बहिनी हन का? बहिन नाई है, उनका धर्म पत्नी है। का? उनका धर्म पत्नी है। कैसन सुगुड़ा है? के है बतावा? ज्यादा ना टिपिर टिपिर मत बोला, ठीक हो ना? हम इनकर मेहरारू है, तू कैसे होई उनकर मेहरारू? फालतू ना जवाब। अब ई का कह ले क्या हो? ई का कह ले क्या हो तू? ए, ऐसे पकड़बू? अब जल्दी जा पड़ जा ना। ई तू का ले क्या? हमरे साथे का किया? रुका, रुका, बतावत है, रुका, रुका। अम्मा, ई का होत बा? रुका, जवन भा, जवन भा। ये का हो? कैसन धोखा खेलत हमरे साथे? तू तो कहत हमार बियाहवे ना भा बाटे। बैठ जा, बैठ जा, जौन भा भा। अम्मा, ई का होत बा? सुना है। हमें तो ना पसंद है, हट। कोई ना पसंद है। का देखा नगिनिया में? हमार मेहरारू हो। नाहीं, ऐसे नाहीं होइ सकत, तू झूठ बोलता। ई हमार पति हन, ज्यादा बोलबू जन तू ना आबे तू। तू बहुत झूठ बोलता। ई लागे चली जा कहत है। ई लागे तोहका पे निकालित हम। ई समझ लू तू। ई सब का होत बा? जौन हो सही होत बा। हमें ना पसंद हो, तू ना पसंद हो। हम तोहे कहत है हमरे लगे सट चली जा। देखा लायक बटबे ना करी ना, यही कहत है तू हमार पति है या। अम्मा, ई का बोलत है? ऐसे सपोर्ट हमार करा। हाँ। इन्हें हम जल्दी भगाई। हम तो खोई नहीं, चली जाब चोर लेबे, ठीक हो ना? आज मार के आइब हम। सुना, सुना, सुना। देखा हो, ताके लायक जवन होई के रहा, अब होई गया। शांति ले, शांति ले। अम्मा, हम ना, ई हम ना होई देब। जब से तोहार शादी बने के लेके आए हम, तब से छई, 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 छई के रहन भाग। बियाह के हमरे से ना पसंद हो ना, तू जा। हम ना छोड़ब। सुना, सुना दुल्हन, शांत रहा, सुना। जवन कहेन अपने हक में ना, बहुत अच्छा कहे हैं। का अच्छा कहे हैं अम्मा? कुछ नहीं अब्बा अच्छा कहे हैं। तोहरे हक में खराब कहे हैं ना, तोहसे तो जब से बियाह के लिए आए, तब से छिन्न भिन्न, छिन्न भिन्न करते ही रह गए, कभो खुश नाई भए। वही को लटका जाता है, देखा। नहीं, तोहरो ही लटका जाए। छोड़ा, आवा, चली बतावत है तोहें, चला, तोहर। हम ही कहत रहे ना, भगहीन केस, धीरे धीरे, धीरे धीरे। अरे, तू टेंशन जिन ला, इनका हम भगाई, तू तनको टेंशन जिन ला। एक चीज हम तोरे साथे धोखा करे। बहुत बड़ा धोखा खेला है, मन त कहत नदी गाड़ू ना, यही अबे मार देता, टोपिया उड़ जाए। टोपी ओपी जिन उड़ावा ना, अब धीरे धीरे सही हो जाए। एक बात तो हम बताई दी, जब से हमार मेहरारू आए न, तब से हम अपने मेहरारू के लगे एक दाईं ना गए, तो कसम से कहत है, हमार मेहरारू हमें पसंद ना रही, तब हम तोसे बियाह करे है। तब का चला, का करे, का बियाह कर लिए करझौसी से? देखे लायक, ताके लायक नाहीं बाटे। अब तो हमें सोना जैसे परी मिल गई ना। दुआ है कम चली आए, बताओ, हमें पता ही ना रहा है। लड़कियाँ इतना धोखेबाज होत हन, का बताई हम। अब तो जवन भा भा, चला हम लोग चली अंदर, आवा। हाँ, चला ठीक, लेकिन वो सब सट्टा बट्टा जी नहीं, हमें जनता ना तू। ना, एकदम ना, एकदम ना सरकार। हाँ, चला। हाँ। आओ, जितना कहब उतना हमार मानबू ना? हाँ, मानब, लेकिन तोहू हमार माने के पड़ी। एकदम मानब। हाँ, हमरे बैंक में कुल पैसा भेजे को जितना कुल आए, यो टेंशन जिन लिए तू। हमार जनता है कितना मेकअप वेकअप होता, फेशियल वेशियल। ए भगवान, ई का होत बा? हे दुल्हन, सुना, सुना, चुप रहा, चुप रहा। अरे अम्मा, ई का होत बा? देखा ना? अम्मा, हम मर जाब। उ चला जात रहा, उ तो हम बोलाए, हम कहे तोहार सुहाग उजर जाए, वही बिना हम बोलाए ले, हम कहे आइ जाए, त हमके समझाए देबे, उन्हें भगाए देबे, यही तू हो, तू रहबू को रही। तू चुप मार, शांत रह, अम्मा, शांत रह। भगाए देबो? हम भगाए देबो उन्हें, उन्हें रहे थोड़ो दे। बहुत दिन से कहत रहो, सुधर जाइए, सुधर जाइए, तो सुधरन ना, दूसरो लिया लेन। का करी, हमरे हाथ से निकल गयन, वही दिन भाग गयन, गयन तो वहाँ दूसरे के बस में होई गयन। इहो कहा भगा जात रहा लिया के परदेस, तो फोनवा केहे रोए गाए, हम कहे चाहे जवन किहे चला आवा, लेकिन उन्हें हम जवन अकिल लगाए के रहे न देब। अब दोनों मिल के हमें सताइए। केहू न सताए तोहई। इतना निक्का है न जाई न दइए। बियाह शादी तोहई केहे है, है तोहई रहाई बिना, कोन्हई रहाई बिना। अम्मा तू खाली तसल्ली दे तू बस। कुछ ना, कुछ ना, चुप रहा, चुप रहा, चुप मार, चुप मार जा, चुप मार जा। यही लड़की हमार रोवत बाटे है, हम उन्हें रहाई देब, शांत रहा, शांत रहा, जौन केहे हन ना, उनहू के ना हम रहाई देब, ना हमार कहा मानी ही, तू शांत रहा। चला कुछ खाए पी ला, सबेरे से रोवत गावत परी हो, चला, चला, कुछ खाए पी ला, इतना दिन छोट ना कही जा। अरे माई, अरे मम्मी रे। बहुत सर दर्द करत हो। कहाँ गएन उन? दिखात ना हन। हे हो, इधरिया ना आवा। का हो? अरे तनकी इधरिया ना, उतन सर दर्द करत हमार। का? तनकी जाता अपने माई से कहते था चाय बनाए देतीन। चाय? अरे यार, माई चाय बनाए, पागल हऊ का एकदम? तब जा तू बनाई ना आवा। माई तहार ना बनाई चाय ओए, हमार सर दर्द करता, जल्दी जा। अरे पागल, तुके हम केथा बिदे लिया है, हैं? हम ये चाय वाय बनावे बिदे, हैं? तू हमें पागल बोलबा? अरे तो हम इतनी सुंदर आई बा, हाथ होते हमार नाखून उखून टूट जाई ना, हम चाय वाय बनावे जाते। तब का हई तो हमार मेहरारू हई, मेहरारू मतलब बनाए खियाओ, हर चीज जवन ले दे, एकर का मतलब हौ? मतलब तू चाय ना बनइबा हम बिदा? मतलब ये बस प्यार खत्म? अरे, बनावे के परे, ज्यादा पिरात है। हाँ, लाओ, हम हथवा से दबाई दे। नहीं, नहीं, दबावे के ना, मैं चाय के मतलब पी ले, हमार सर दर्द बंद हो जाए। ठीक है ना, जा तू लेके आवा। अब हाँ, पटाई जाए, जाए, हमसे जिन बनवाओ भाई, माई हमार का कहे? जा, जवन एक ठे बाटे कलूटी से बनवाए जा। ओसे हमसे ना जमत, जानत है हम तोसे प्यार करी थे ना। नदीगाड़ू, ज्यादा बोलबा तू, अब जनता ना टकलो मारब ना छिल जाए तोहार, नहीं तो जा जल्दी चाय बना के लेके आ, हम बिदा। हे भाई, इतने में भलाई बा कि चाय के बनाए के दे गर्मी है। नहीं तो भाई पूरा बुराइये बुराई बा, भाई उन्हें कहीं मन के होत तोहरे, चाय लेके आई। अरे बाप रे बाप, सर में बहुत ज्यादा ही दर्द होत हो। अरे चाय लेके आ गया? हाँ निधि, ला पिए। बहुत मेहनत करे चाय बनावे में। भैया, चाय पानी देहे में अगर भलाई बा, तो ही में अच्छा बा। ई चाय है? ये ऐसे चाय बनत है? का भे, म चीनी कौन नदीगाड़ू, तोहरा शर्म नाहीं लागत है, ऐसन चाय हम पीत हैं? हैं? ओ जैसे लागत है, चाय ना औटी हवी। तनिका चीनी कम करे रहे, हम कहे नाहीं तब वहाँ पहुँचते तोरे शुगर हो जाए। कहे हम तब? करिए करिए चाहिए रही है। काली चाय पी जात है, काली चाय, और ई जौन चीनी और दूध वाली नुकसान करत है। अब बहुत ज्यादा गुस्सा लगावा था, नदी को ना, साइड हट जा, ठीक हो ना? एक तो चाय ना पिया, दूसरे के हम शांत रहा, अगली दाईं से ना निक चाय बनाई, ठीक हो? अबहीं प्रैक्टिस मोड में रहे तो हम। अपने माई से ना बनवा पात रहा, जनक के बाटे, ओकर नौकरानिया के बनवाए दे होता। अब अगली दाईं सही बनाई। हाँ, जल्दी से जा। हमें लिया के चलक बजारे आज। जाती नदीगाड़ू को आज हम बताई थे, न लिया के चले बजारे, बुढ़िया को ई कलूटी से बताई थे आज। अपने मेहरारू का आज पहली दिन साड़ी साफ करत हई, बजारे लिया चलत, सब कहे हो, कितना चमकत तोहार मेहरारुआ, ओकर सड़िया कितना चमकत। हे साहब, ई का करत है? हट के जा हमरे लगे से, तू अपने मेहरारू साड़ी कचारत है, तू का हऊ, हमसे कौन लेना देना बा? अरे हमहू तोहार मेहरारू है, कबहू हमरो साड़ी धोए रहा, उनके शरम नाहीं लागत तोहसे साड़ी धोवावत है? ओकरी के नाहीं हऊ, हमार मेहरारू खूब सुंदर के बा, गोर के बा, तू हऊ ओकरी के नाहीं। उ चाहे जवन करे हम कुल करब, हमें कुल मंजूर बा, हमें खाली निक मेहरारू चाहे, हट जा। हमके देख के आ गया जो तू साड़ी कचारत है। हट जो, हट। इहे हम साड़ी वाड़ी नाय कचरवावत रहत, नाय निक रहे, बड़ी निक है ना उनके की। जा, जा, हमरे मेहरारू कब्बो न पाइबू तू, जा। तोर बुद्धिये पता नाय के मार देहे बा। वाह, वाह, मेहरारू अच्छा, हमार। छोड़ा, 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 हमसे बर्दाश्त नाय होता। हट जा। नहीं, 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 छोड़ा, छोड़ा साड़ी। अरे, अरे, अरे। साड़ी नाय कचारी पा, छोड़ा, छोड़ा साड़ी। चला हाथ धो। अरे भाई, हम्मे उ बिगड़े, हम्मे बिगड़े तो हट जो, हट। हाथ धोई चला के हट, हट, हट। नहीं आवा, साड़ी न कचारे ने। हट, हट। हाँ, इन मेहरारू से हमरे बिगड़वाई ही। वाह भाई वाह, वाह, लाइट तो मारा ही लाग हो। अरे रिवाइवल डालत भाई, एरियल डालत काहे न मारे लाइट। अब ले चली टंकी में पसार दे, फिर नाई। डार्लिंग। कहो। जल्दी आओ तुन भाई। आ गया। चला जल्दी जल्दी। जल्दी जल्दी तोहई लेट करत हूँ, हरदम जल्दी जल्दी कहे रहबो। हाँ चला। जवन जवन लेहू ने, एकदम ताकि स्मार्ट लगा। चला ठीक बाटे। हाँ, सैया। खूब बढ़िया बढ़िया। ठीक हो सैया, ठीक। हाँ, हाँ, हाँ। हमार सैया बड़ा नगद है इनकी। ए, कहाँ जात है? देख, आई गए ने रोढ़ा बनाए। हमहू चला, मार चाट खाए के मन कहत बा। ये देखत है, बहुत चाट एंकर जीभ हाथ चल हाथ के होई के बाटे। हम कही ने, हमसे तोसे कोनो रिश्ता ना हो, हट जो। हम रिश्ता टूटे ना देबै। ए, छू जिन, ठीक हो ना? हट। अब बता देते हो तुमका, बहुत बोल बुते। देखा था, हम हाथ उठावती। हटत हऊ कि ना हटत हऊ? पहले हम आए हैं, हम चलब, उ कहाँ जाए? अरे, शकल न सूरत, हट, तने निकल। हाथ छोड़ा। हट। हाँ, आए हैं, हाथ पकड़े। हम चलब। हट, हट, गंदी शकल लेके, हट। हम लेकर जाए। ए! जाने दे, जाने दे। बैठा, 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 तू बैठा। जाने दे। भले, पुई पुई। पुई पुई। पुई पुई, पुई पुई। छी। खिसियान बिलरिया खंभा नोची। का रोवत हऊ दुल्हन, चुप मारा, चुप मारा, चुप मारा। चुप मार जा, चुप मार जा, चुप मार जा। चुप मारा, सबर करा। उड़त हन, उड़ाई दे ना, तोहई अंत में काम देबू। शांत रहा, शांत रहा, शांत रहा। हमका कबो कतौ ना लिया गन, ओका बाजार उठा, हम बाटी ना, हम बाटी ना। चलो तू, अब हम बाटी है, तू काहे घबरा? तू कहिया तक हमका सहारा देबू? चला, हम सहारा देबै तुम्हें, चला। हाँ, तोरे सहारा हम कहिया तक रहबै? डार्लिंग हो, आज बताओ, शॉपिंग कराए, खुश हो कि ना? बहुत खुश है, बहुत अच्छा अच्छा कपड़ा। एक बात हो, तू कह रहो 40,000 में हमार होइ जाए। 40,000 के तो खाली तू सिकड़िए ले लो। अच्छा, 40,000 रहा, 50,000 का, झूठ काहे बोलत है तू? भुलाई जाता का? तोहरे याददाश्त कम बा लागत है। 50,000 सिकड़ी और कुल समनवा लेके 1 लाख गिराई दो। लेकिन डार्लिंग, इतना सुंदर देखात हो ना, वो कुल हेराई जात तोरे आगे। चला उतरा, उतरा। ठीक, लेकिन सही है, तोहार चटिया बहुत निक रहा, जौन काकी तरफ जित्तू चाट के लइ गए रहा ना, बहुत क्यूट रहा। अच्छा, और उ जौन लौंग लतवा खिया रहे उ? बहुत निक रहा, सही है, तोहका कितना बताई। रसगुल्ला के तो बखान करबई ना करू तू। अरे, तो कितना बखानी। आए हैं टकला हूँ नहीं तो। चली। बहुत खुश है, जात है। जाई देखी सौतिनिया हमार का करत है। चला, हमें बहुत नीक नीक कपड़ा मिल गए। पुई पुई, पुई पुई, भले खिसियान बिलरिया खंभा नोचे। निधि, आज तोहें हम शॉपिंग कराए हैं। कैसन लाग तोहें? बहुत अच्छा लाग सैया, लेकिन एक बात और कहा चाहती तोहसे। तू बातै बात हरदम कहत रहत हू, कबो हम नहीं कह रहे है क्या, जौन कहे को कहा दिल खोल के। कही सैया? कही द डार्लिंग। हमें ने हाँ। लखनऊ के लुल्लू मॉल घुमाए दा, फिनिक्स मॉल घुमाए दा, दुइ जगह हमार बहुत शौक है घूमे के। अबे हम गए ना है कबो। ज्यादा ना सही है, लेकिन 40-50 हजार खर्चा आए हुए। अरे डार्लिंग, तोहरे लिए 40-50 हजार का हो, हम जान दे देई तोहरे बिदा, 40-50 हजार के मारा गोली। चला तोहे हम बिहान घुमाई देई। तोहरी के ना सही है, केहू के सही न होइहे। तोहरी के नहीं, दुल्हनियो कौनो न होए। हाँ। अच्छा। कितना तपस्या करके तोहे पाए है ना, हमरे जियरा जानत है। अच्छा, ये बताओ सैया। तोरे भैया कैसे चुतिये बनाए रहे, जानत हऊ ना? हाँ सैया, सही कहा। लेकिन डार्लिंग, एक बात ही हम कहत रहे, तोहरे भैवा हेरत ओरत होए कि ना तोहे? अरे, का बताई? 5 दिन बीत गए। हाँ, हेरत तो होबे करिहे। अब फोन ओन तो हमरे लगे रहा ना है। चला, हेरे चाहे जाने, लेकिन एक बात हो, कहीं हमरे यहाँ पहुँच नहीं आवे, हमें जानत है। देखा। हाँ? तब अपन तू समझा, हम का करबै? इतने में डराई गया? तोहरे बिदा हम पूरे जमाना से लड़ियब, तोहरे भाई का बात हो? हाँ। अच्छा। बस खाली इसे तू मुस्कियात रहा करा, बहुत अच्छी लागत हो जब स्माइल करत हो। ठीक हो? ठीक है। हाँ, तनिका हम आराम कैली, तू जा। ठीक, ठीक है सैया। हाँ, हमें चाय बनाई देबू? तू हमसे चाय मंगबा? हम इतनी अच्छी है खुदे, का कि इतने तोहका खुदे हमें चाय पियावे के चाहे लइका के बनाई के। का तोसे कुछ कम है क्या? लेकिन हमसे 2% कमे है या। चला अच्छा, 98 में जगह दे जना, 2% दिल में जगह तो दे हऊ। जा अच्छा हम सोई। हाँ, जात है। ठीक, जा। लेकिन बिहान सवेरे में लिए चलो लुल्लू मॉल घुमाओ। एकदम लुल्लू ना, ठीक। टुल्लू तो है। The next day. अरे, ये तो 7 बज गए। उन कहाँ गए? लागत बा आज उन बहरवे हन का? उनका हमार कौनो ना, उनका लागत याद वाद नाय बाटे। हमें लुल्लू मॉल घूमे जाए के बाटे। बतावा, हमार राख मेला रे, मो नाय लगाए मोबाइलिया, मोबाइलिया हमार कहाँ गए? लागत नहीं ले हन का? चली देखी का करत हन, आज हम लुल्लू मॉल जाए घूम के रहबे। कहो हे, हे, लुल्लू मॉल ना चले को का तोहका? आय। हाँ, देखा जैसे लागत बाटे। आय। अरे? आय माई हो। ई का होई तोहरे? अरे तो करिया अरिया पकड़ लेहेस। अरे बाप रे। आय। लागत आज बहाना के हमें लुल्लू मॉल घुमैबो ना करिहे। अरे नाही, ऐसन कौनो बात ना, हम बाहर में सोई गए, शीत पड़ी गई। अरे उठता ना नदगाड़ू। काहे हमें तू जगावे ना आऊ? अच्छा, अरे माई, तोहे हमार केयर करे के चाहे, तू हो, हे माई रे माई करे है। पहले हमार बात सुने तू। अरे तू हमार केयर करबू, हम तोहार करब हो। पति पत्नी के तभी तो होत हैं। हमें लुल्लू मॉल लिया चला घुमावे। हमरे कितना तेज बुखार बा, देख तू ना। का देखी? बेराम है, तनिके तेल ओल गरमा के लेके आवा, लगावा। सुना, पहले हमार बात, हमें लिए चले को लुल्लू के मॉल घुमा, नहीं तो हमें काकी तब जनता ना दू। दिग्गड़ नहीं तो बताई तोहका हम। अरे हमार तबीयत खराब बा, तोहे लुल्लू मॉल निक लागत है? तू का कह रहा, तोहका हम लुल्लू मॉल, फिनिक्स मॉल घुमाई लखनऊ के। डार्लिंग, तोहे हमें सुख दुख में काम देख चाहे, तू का कैसे बोलत हऊ, कैसन रिएक्ट करत हऊ? तू ऐसा ना कह सकतू, हमार धर्म पत्नी है उन्हें। हम कुछ ना, हम जानी तो नहीं, हमें लुल्लू मॉल जाए के बा बस। जा तू तेल गरमा के लिया, हमें लगावा। हमरे भूख लाग बा, हम जाती खाना खाए, तैयार होइ जा। तोहका हमें खाना, हम कहती जा लेके आवत ना सुना तोहरे, हम तो खाना अपन लेके खा लेब, लेकिन हमार बात समझ लिए, ठीक है ना? हम लुल्लू मॉल जाबे। अरे तोहार बात समझत है, लेकिन हम जब ठिकाई जाब तब चलबू ना। हमें तो ऐसा लागत ने। अरे माई रे माई। हाँ, देखा? अरे माई हो। जा ही मरा और हम जाती खाना खाए, तैयार होइ जा, अरे नहीं तो माई रे माई। खून दे बाबा मुँह धई के। अरे बाप रे बाप। ए, ए डार्लिंग। अरे माई निधि। कैसन है? तू कैसन निधि निधि चिल्लात है? अरे, तू आपन घरक नमो बताया हो ना, हमें बहुत प्यारा लागत है, इधर ले। बस ज्यादा बोला जिन, हमार नाम अंजलि हो, ठीक हो ना? तू लागत ओकर कयूटिंग नमो लेत है यार। अच्छा, तेल गरमावे जात हऊ का हमार बिदा? तोह बिदा नद्दी गड़ तेल ना गरमावे जात है। अबे भौरा लाइक ना, धई दम ना, मुँह पे ना सुलुक जाबा तू। तू चाहे जौन कह देबू, हमें कुल मंजूर बा। जा लेके आओ भौरे। कितना महक, मैं तो लागत एकदम दलिद्र हो, जीव बिया टकलावा देखत देखत। हमें ला लुल्लू मॉल हमें ना लिए जब बहकौते बा। अब हमार नाम सीधे सीधे अंजलि लेवा करे ना, जनता ना खून दे मुँह अब। अच्छा, अंजलि, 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 बहुत दहिया फाटत, आ जा हो। अरे माई रे माई, लुल्लू मॉल घूमे खाली। अरे राम, जान निकर जाई का, गोड़वा हथवा कटा। कैसन बहुत चिल्लात है? हाँ। कैसन बहुत चिल्ला, और ई तोहरे बहुत तेज बुखार बाटे हो। चल, तुहूँ दवाई देवाई चली, चल। ना, नाही, तू रहे दवाई देवाई खम्मा। काहे? हम दवाई ले लेब, अपने मन से खाई लेब। नाही, चला। हमार अंजलि हमें दे दवाई। अंजलि तोहार कुछ न दे, लखत बा कब मर जा तू। ना, ऐसा ना हो सकत, हमरे दिल में उ बसत है। इतना तेज तोहरे बुखार बाटे और तनकी सो खियाल नाई करत हईन, और तू अंजलि, अंजलि जैसे लागत बालक रूप याद करत बाटे, स्कूले में पूछे ही बात। नाही, हमार अंजलि हमें बहुत मानत है, तनिके उ मूड़ी है। कुछ नहीं मूड़ी, वो हरामी लड़की है हमारा, तोहरे खाली खियाल नाई बा। ना, ना, हमार अंजलि ऐसा ना हो सकत। अच्छा चला, तोहे हम दवाई दिखाई, तब अंजलि, अंजलि रटा, ठीक रहबे, बड़ी अंजलि आई है। उठा। आय। चला। अरे माई रे माई। उठा, ये मोबाइल ना ले, ना तो एम्बुलेंस के लगे फोन करी। अरे उठा, चला। माई। चला, चकरोटवा तक चला, कहीं कौनो साधन मिल जाए सड़क ये पे। अरे। चला भाई, जब दवाइयो ये देबे, सुइयो ये लागबे ना, आराम हो जाए। हाँ। तू तो गोरकी देखत देखत ना, ना, तू हमें छोड़ दे बाबू, देखे ना तो जरी जाए। हाँ। तू का डरा था, चला ना। ना, हमारू मेहरारू, हम काहे ना जाए, तू हमार कुछ ये कैसन तू पकड़े हो हमरे उनका? छोड़ा। हट या हमरे लगे, हट, हमार डार्लिंग है, हट, हमरे लगे। हट, हट, भाग हमरे लगे, हट, हट। नहीं, हट, हमरे ताकत आई, हट या। जाबो, तोहे छोड़ दे। नहीं, हट, तू पहले छोड़ा। हट, हट। अरे, ठीक, आराम हो जाए, छोड़ दे। हाँ, हाँ, ना। हट, हट। हमरे आदमी कैसे पकड़ ले जात हैं, देखा हमरे सैया के, चला। हाँ। ये कैसन डोल था, सही चला। चला, बैठा, लुंजु भाई है, जैसे लागत कि 10 साल बीमार है, रोगहा टीबिया है। एक बात कहा था ना, तू छू हमारी ना, हाँ। जैसे हमार बेरमिया आधा दूर होई गई। पहले बताता हूँ, तो ठीक है होता तू। तो तू छुबे ना कर, तू भाग जा तू। भाग जा, इतना दिग्गड़ नहीं तो हमें लुल्लू मॉल घूमे के, हमें पैसा दा, हम जाते अपन अकेले लुल्लू गाम घूमे आई। पैसा चाहे? पैसा तो कुल गए, दवाई वाई ले, वहीं खत्म होई गए, पैसा वैसा बा ना। का बताओ था तू? का बताओ था? खून तो मुँह धके, अने गुरिया धके। ओए रे भाई! पैसा दे दिया नहीं था हम सही से। भाई रे भाई! टकलो ने फोड़ दे बब्बे हम। बाप भाई! अरे भाई, ओ भाई! अरे ने मार दे खूनी, खूनी, खून ना नुकुरी कुरी धई के। जनता ना हम तू। पैसा ना देबे तू? ना बा पैसा। अरे बना खून निकाल, अरे बाप रे। ऐसे खून ना, खून ना। भाई। नीच को तो के, हमें पैसा ना देता है नन्नू लोग। खाली बस इतना दिन तो हमार उड़हा प्यार, प्यार तार मर गए। अरे पैसा ना कमाबू, माफ देब तो हाय। अबे लतवा, लतवा मारब, ठीक हो ना? मारा जी ना, हम पैसा तो देब। पैसा दइहे ना दिग्गाड़ू, बस इतना दिन का प्यार एक भूत उतारी गए। पैसा से प्यार करे तू का हमसे? और का, के साथ और करी थे प्यार तुमसे? पैसा से करत हो? नहीं। सच्चा प्यार ना कर तू का हमसे? नहीं, सच्चा प्यार ना करी तुम तुमसे। ना, ऐसा तू ना कह सकतू। नहीं, ना कह सकतू, खून दम नुकुर के कुछ चप्पल हमरे, चप्पल, चप्पल नहीं, चप्पल, चप्पल तोहार मुँह लाल कहीं नहीं हम। ना, हमें पैसा दे दिया सही से, ना देबा ना तू। पैसा ना अब हमरे, फिर कमाब देब। चल ठीक बना, तड़, मुँह में ऐसे खून नहीं, ऐसे खून नहीं। अरे माई, अरे बाप रे बाप। अरे मोरी मैया रे मैया। मर जो नदगाड़ा टिबिया के। हमें अपन किडनी बेच पैसा दे। अरे बा, अरे हम कमाई जा लुल्लू मॉल घूमे। अरे हमही ने राम किडनी रहे, तू रह का करबू? हमें पहले तो पैसा, तब जाब कुल लुल्लू मॉल घूमे, लुल्लू मॉल घूमे जा बस। पैसा ना डार्लिंग, कमाब तो फिर देब तो हम लुल्लू मॉल घुमाए दे। डार्लिंग डार्लिंग कहबा ना, बचन तना ने पैसा दे दिया हमें तू। पैसा ना, अब कहाँ से तो हम देही एक दाना। अरे बाप रे बाप, अरे बुरी मैया रे मैया। अरे माई ओ माई। अरे हे, कैसन तू यहाँ लेटा हा, काहे रोवत हा? अरे रोवत है विदाई ने, सुइया जब तक लगवाए रहो तब तक असरिया रही भाई, खत्म होइ गया। का बहाना करत हा? कैसन पट पट का आवाज आवत रहे? गिर गया का? हाँ, वो सुइया उइया खत्म होइ गई ना, तड़फड़ात रहे। कहीं मारेस तो नाहीं का? ना, बहुत निक हो, मारत ओरत ना, उ मारे, ओके हम ही मार देइत है। तू रोवत है ना, हमरे रोवाई आवत, इतना तकलीफ बा। तू रोवा जिन, चला तोहें फिर सुई दवाई बे, अपन गहना ओना बेच के तोहें दवाई कराई, चला उठा। चुंडहवा के लागत ना, पैसा सब कुछ खतम होइ गए बाटे। अब हमें लागत दूसर दिमाग लगावे के पड़ी। अब हमें लागत अपने बॉयफ्रेंड के लगे फोन लगाई ना, दिग्गाड़ा बतावा दुआ हो, हमसे झूठ के बियाह कइ लेस का, हम बियाह शादी ना भे हमार। एकर नदी गाड़ू के हम बताइत है। अब तो पैसा रुपया एकर खतमे होइ गए बा। पैसा खतम, रिश्ता खतम। ठीक हो ना? अब हम अपन रास्ता, वो अपन रास्ता देखे। हेलो, हाँ, अरे यार, हम आपके भूल ही ना रहे हैं, बताए बहुत काम में बिजी रहे, ठीक हो ना? का कहत है? नाही यार, का बताई, पेपर पर चलत रहा, पढ़ाई उढ़ाई इतना मतलब ध्यान देवे के रहा, का बताई, बहुत डिस्टर्ब रहा है, तबे वजह से फोन ना लगाए पाता। तोहू त कहाँ फोन लगावत रहा कौदा, एक दिन लगाए दिया बस, सोचा कि ऑन लगाई हैं। एकरे दूसरो बॉयफ्रेंड बा हो। चला हम तो सोचत रहे एकदम ही हमहीं से खाली प्यार करत है। का कहत है? अच्छा, चला ठीक बाटे, आप हमसे कहाँ मिलिहे? ठीक हो, हम आवत हई, लेकिन यार हमके ना का की जात रहे, शॉपिंग वॉपिंग कराए दिया ना, ठीक हो ना, हम आवत हई। ठीक, हम तैयार होइ गया था, बैग वैग लेके आवत हई। ठीक हो। हे, ये कैसे बतियात हऊ? कैसे बतियात है नदीगाड़ू? के रहा ई? क्यों ना रहा, हमार सहेली रही। सहेली रही? हाँ। तब का बॉयफ्रेंड उरेंड बात करत रहो? अब्बे नदीगाड़ू चला जाए ना, जनता ना, मारा भी लतवा से ना फूटिए मुँह तोहार अब्बे। हमें लगत ना तू हमसे झूठ बोलत हो, तोरे अंदर कौनो बात जरूर बा। चुप रह नदीगाड़े, एक तो रोगाना हो, दूसरे झूठो हो, मतलब हमें अब जस लगावत है। हाँ, बताई तो का, हम कैसे बतियात है? हाँ, सच्चाई बताओ, का बात हो? हमरे ने एक और बॉयफ्रेंड हो, तोसे निक हो, तोरी ना झंडू मंडू ना हो, ठीक है ना? ओकरे 5 बीघा खेत हो, दो तल्ला घर हो बम्बई में। तब तू काहे हमसे प्यार करू, हमरे पैसा से करत रहू का? हाँ, जैसे तू हमसे झूठ बोले रहा, वैसे हम तोसे झूठ बोल दिए। पैसा खत्म, रिश्ता खत्म। मैं जा रही हूँ अपने कए बॉयफ्रेंड के पास। हे अम्मा, तू हम्मे खाली हरदम संतोषै धरावत हू, लेकिन उ नगिनिया उनकर पीछे छोड़े ना लागत बा, हम कैसे रही? अरे संतोष करा, संतोष करा, ऐसे समय न रहे सब दिन उड़े भरे। अरे भाई। का बा हो? का भा? कुछ काट लेस का? अम्मा तू माफ कइ दहो। का भा? बैठे, बैठे। का भा बतावा ता? अरे राम। का भा? हम तोरे साथे बहुत गलत करे, तोहार अपमान करे, हमें तू माफ कइ दे। अरे बतिया का है? अब तक तो ना दुआ ऐसन कहत रहा। जवन हम अपन मेहरारू समझत रहे ना, हाँ। उ काली नागिन रही, काली नागिन। उ खाली हमरे पैसा से प्यार करत रही। अरे हे भोलेनाथ, हमान लागत सुन ली है। उ न दूसरे के साथे फरार होई गए, हमें मारे से बहुत मार। चला गोर त रही ने। मजा जिन ले, तू हमार सबसे अच्छी दो ला, ओनाही ठोकराए रहा। मेहरारू हऊ। अच्छा, रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन। ला, बियही ठोकराए रहा ना, बियही काम देहे। हाँ माई, हम ना समझ पाए रे। अब इतना हमें परेशान करत रहा, और अगर हम छोड़ चली गई होई, तब अम्मा के सहारे न रही होई। माई रे, गोर करिया से कुछ ना होत रे माई, इंसान के अंदर न उ जज्बात और गुण होए के चाही। हमें तू माफ करत हो कि ना? हाँ, हम तोहे माफ करते, तोहरे चरणों में तो हम हरदम रही थे। माई, तहूँ माफ कर दे, हम तोर बात एक्कौ ना माने रहे। बेटवा, तू चाहे जितनी गलती करा, हमरे तरफ से तोहार बार बार माफ बा। हमहू तू माफ कर दो। हम माफ किहे है। आज से तोसे हमने कबो जुदा न होब। ठीक बा, चला। बेटवा, आज से ये खियाल करा, अपने नसीब में बियही जवन मिलत ही, चाहे निक रहे, चाहे गोर रहे, चाहे करिए, उहे काम देत ही, अपने नसीब के ठुकरावे के न चाहे। सही कहू माई, आज से हर एक बात तोहार मानब। हाँ बेटवा, ऐसन गलती कभौ जिन किहा। जब सुआई तब से नहीं खाए लेगी अम्मा, देखत हऊ कैसे जे ई वीडियो देखे, सब एके बारे में समझ ले कि बियही जवन मिलत हिन करम करम से, अबधर आँखी के देख, अबधर के कभौ न प्यार करे। हाँ माई, खाली चेहरा, रंग, रूप देख के इंसान के लोभाए के न चाही माई। बिल्कुल गलत हो बेटा। चल माई, हमें तेल ओल लगाओ, वहीं तक बुखरवा ना छोड़। चलो, चलो।